हे ननका, आई देख ले यार, गहुआ हुआ सब जौन है देख ले, मिलाइ ले। ठीक बा? फूला देवी, राम जियावन, ई लाइन आइ गई का यार अपन अभी? एक काम कर, बहुत समय हो गया, बंद कर दे, जाए देना होते। हटा। बढ़ाए दे, बंद कर दे, जौन आए के चल खाना पीना खाए, बाद में दूसरे टाइम दिए जाए। तब तो कब से हमहू कहत है, ई मारने रे है चश्मा लगाए के। हे कहता, ई कोटवा मिले? कोटवा कहाँ रहू, अब वहीं चली हो तू। कहाँ रहू? टिप टाप कई के। कोटा वोटा ना मिले, अब जाओ दूसरी टाइम। ई कवन बात भवा, कोटा ना मिले? अरे हम कतऊ रही, हमार हिस्सा कतऊ चला जाए? अरे हिस्सा ना है भाई, मनई लेट आए तो ओकर का मतलब है चुक जाए? जब देखा तब छिनारी के यहाँ आई था, तब यही हाल होत है। अरे तो कौनो चीज के टाइम टेबल होत है, तू चल। टाइम टेबल होत है। खाए पी के, नहाए धोए के, बढ़िया से टिप टाप कई के चलता। जाता ही खाना खाए। खाना खाए जब आइ जाबे तब तू सबे सरक लेबे। अब हाँ, और सब पंडिताना से आइ जाए तब देखी त बराबर कोटा देत है बोरा बोरा। और कहबा जा चुनी ले बोरा में से, जवन तोहे सब पसंद आवे निकाल ल। हमें जवन चाउर देत है तू, ओमे कितना धान रहत है, बटोरना देत है एकदम, कुल ओहिम सिटकी माटा कुल आवत है, और सबके बोरा उठाई दे देबा। अरे तो जब अंगूठा लगावा तू, ओकरे तीने दिन बाद आके लई जावा कर, तू अइबू एक हफ्ता बाद। जेकरे ना टाइम रहे। अच्छा, ई जेकरे ना टाइम रहे त का धरा रहे? एक जने बोला, झगड़ा करबा का? चली जाबे ना बाहर, डीएम के लगे सीधा दरख्वास्त दई देबे, हट जाबे। ए, सुना, चली जा, खाई जाता ही हम सब, अब हाँ 2 घंटा बाद आऊ। ये देखा है? ई चोरवा बहुत बोला ताटे। अरे, कादे बोला भाई, बड़ा धमकावत, चमकावत हूँ। धमकावत हूँ। तू कोटेदार है के? चेला चपाटी हन ना, तो ऐसा ही रहे, दोगलाई जिन कराई हमरे सामने। चेला चपाटी ना, हमार भाई है, कैसन बोलत हूँ? वही भाई साई। छक्कवन की नाई। ए, देखा, ए मोटा, ढेर बोलू जिन, बताई देता है। चुपई रहा, दाढ़ी साड़ी नोच ले, गुस्सा लाग बा, आज हमरे भात नाई बनाबा। ए भैया, ते चुप रहू यार, जाए अरे यार, जांगर बड़बन की यहाँ हम रोटी पोई ले। तब का मेहरारू में गलाई चलौबन करही, मोटाई खाती हो जात है, हमें कहत है। अब हमरे काहे गोलुआ के नमवा अबे तक नाई चढ़ाया? तू कहत रहा आधार कार्ड का झेरॉक्स लेहे आवा, 15 दइया झेरॉक्स कराई कराई तोहका देहे, आज तक ओकर नाम चढ़ाया? हमरे खुशबुआ के नाई चढ़ाया, ना हमरे रीना के चढ़ाया, काहे नाई चढ़ाया तू? अरे तोहरे दुइ लड़के चढ़ा भाई, 52 तोहरे लड़के हैं, नाई चढ़ा तो ओकर हम का करी बताओ, तब चढ़ा कि नाई दुइ लड़के तोहरे? ए खबरदार से, 52 ठोई चाहे 100 ठोई, हमार मर्जी। तोहार मर्जी तो जा, यहीं देखा कपारे पे काव काव जिन करे, जा काव काव ना करे। अब राशन पानी ले खुद समय सावा करा। हाँ, ई कहा ना राशन ले खुद तोहई आँख मारा करे, सलटियावा करे। ई बतावा ना। ए, केकरे घरे कहा एका भगाऊ है? केकरे घरे कहा? हम शटर बंद करे जथे निकला। मोबाइलिया वाली आवत, होटलिया वाली, मोबाइलिया वाली, ओका त बराबर देत है। अब हमरी सबकी दइया। ई केकरे घरे कहा यार, बड़ा केकरे घरे कहा ई? कौन आ रही हो, हमें ना बताया। अरे, ते पागल है रे, ते हमार भाई है, ते पागल है का ते? तहु दिन रात है, दिन रात। चला, आज भौजी को बताई थे ना। हट, उठलिया वाली के राशन। अरे, ए, तू जा, तू दूसरी टाइम आ, तू ऐसे कैसे चली जा? ऐसे पिछली उदाई आई रहे त हमार 5 किलो कम कई दे रहा, कहिया देबा तू? कहत रहा, आगे दइया अउबू त तोहे बढ़ाई के दई देब। तोहार दिन है ना, या कब देबा भैया तू? अरे भाई, सरकारी आदेश पर 5 किलो सबके कम हो जात है, जौन है उसे कटवाई गड़बड़, जौन है उसे सरकारी काटा है, ओमे पहले में माइनस भरा, हम का करी ओमे? एक मिनट, ए भैया, अपन फोन दा। अरे, त आपन फोन लेके अबू, त हम आपन फोन का करे? एक मिनट दाता। हेलो जौनपुर वालों, ये देखिए मेरे यहाँ के कोटेदार हैं। ये मेरा राशन 5 किलो हर महीना काटते हैं। योगी मोदी तक बीड़ी। फोन छोड़ दे, दुनहा मिल जेल जाब, समझे? ये भैया, भैया, यहीं झगड़ा करते हैं का, हम सब खाना पीना ना खाबे? हमार 10 किलो कोटा काट लेत गन, योगी मोदी तक वीडियो जाए चाहे, कोटेदार हन, चश्मा लगाए हन, देख लेत जा। इनकरे माई ते रही परी रही, 50 किलो राशन लई के रही एक्स्ट्रा। अरे, इनके 20 ठे गदेला हन, बतावा, एक एक बोरा हम सब फोड़ देबै, हम मोबाइल ज्यादा बोलबा त बड़का आया है। देहे रहे, अब एक बोरा राशन बतावा, खाए ना अटत रहा के चिल्लात हैं जवन आई। ई पचुआ बहुआ है ने? हम कई दाई कहत हई, कोटेदारी फोटेदारी मत करा करे यार, शटर गिरावत चलबा, भूख लाग बा, चूहा कूदत पेटे में। तू जा भाई, तू आओ दूसरे टाइम। जा भाई, जा भाई, देखी था ना, बोरा आए, बोरा के बोरा बढ़िया सुतरे, ओकरे बाद लुच्चई करत जाबा। अरे जा, तू दूसरी टाइम आओ भाई, मेहरारू है, हम तोहसे एक काम अरे यार, ये मूड बनाई चली, झगड़ा करे बिना। ए, अब बताऊ। अरे तो बा, लेकिन अब ना दे पाऊ, बात बताई साहब। तोहई त हम देख लेब। देख लेब। तोहका त हम देख लेब। हाँ, देख लला, देख लला, नगद से देख लला। ऐसे ना देख लेब, तोहका त हम देख लेब। देखा। ए, बंद कर बे, तै बंद कर, ए, चल चोरवा घरे। मा बोरा उठाओ। अरे हम फेंके का? तू ना फेंकत का, उठावा। अरे हले भैया, ए, हले, झगड़ा जिन कर, मेहरारू ही तैया। उठवाई देहे ना, झुकाई देहे ना, तोहका त हम देख लेब। अरे, तू जा भाई, तू जा। एकर यार रसनवे कटवाई देता ना। अरे, बड़ी तेज बा यार, बड़ी झगड़ाऊ, पचुओ बहुआ। वही मुँहे लगाया भाई साहब, ऐसा सरहज मेहरारू ना हमरे लगे भेजा करा। आई के मूड खराब ऐसे कर दे। कोटा देब, कहबत घरल पहुँचाए का हो। घरल पहुँचाए का। अही ना, टाइम से ले, बटोर नहीं देवा करा। अरे, बड़ी दुष्ट औरत, ये भी बहुत झगड़ाऊ है। दुष्ट ऐसे ना आए बे, तू सहज चुआए रहत है। अरे यार, चलावे के बाद दुई बात रच के सहज सुनाई पड़त है। जैसन उ बोलत रही, हमार बस चला रहा होता ही ना, तब हम भल बताई। जा, बंद कर, बंद कर। मोबाइल जौन चलवावत है, वीडियो बनवावत है। बंद कर, जाए दे। जाँच आ जाए ना, कटवा सटवा चपाई जाए। जाए दे। हीरो भाई। मारे ने एकदम दिमाग खराब कइ के धइ देहन, घरे चाउर नाई बाटई है। ले, कोटेदार बहू तो चली अही। हे, तनी सुना हो। का भा? कहत ही, हम त गई रहे आने बिना कोटा, त बंद कइ के दुनौ भाई जात रहन घरे। अब तू जात हू, झूठा ही जात हू, पौबो उबू है ये ना, आवा चला घरे चली। भले तोका नाई देन, हमका देबे करिही। ई कवन बात भवा, जब हमई नाई देहन त तोहई का करई देही? हमका देही। ठीक बा, अइसन बात पर जा लिया के देखावा त जानी। ठीक बा, जाते लेके आऊ। अरे बाप रे बाप, ई त बड़े थस बोलत आटा एकदम रुबाब से। हाँ, त राखे हन, तेका देबे करिही ने। चलत ही देखित है, अगर ई लई लिहिन त आज उन्हें बताउब चंडई फोरब उनकर। कोटा कोटी चले, चले। ए कोटेदार, कहाँ शटर गिरावत हा? कोटवा न देबा का? तू आई गयो? हैं? बहुत सही समय पाऊ तू। वैसे बंद करे जात रहे, लेकिन तू आई गयो ते। हैं? ताकते रहते तुझको साँझ सवेरे, नैनों में बसिया जैसे नैन ये तेरे, नैनों में बसिया जैसे नैन ये तेरे, तेरे मस्त मस्त दो नैन, मेरे दिल का ले गए चैन। ए कोटवा देबा, गनवे गावत रहबा? यह बहिनी तुमका देत है, वैसे तो हम मोटकी के भगाई देहे जवाना। रस्तो में मोटकी मिली रही, कहत बा देखा उनकर मेहर जाता। अच्छी कहत रही। और का ना? अरे आज तुम झगड़ा करे ओका भगा दे, भाग ऐसे, भाग। गाड़ के भगाई दे ओके, अब तू आई हो, तुमका देत है, तुरते घबरा जिन। रुक जा, नमो जवन है कि सही कही देई। आवा। बोरा ले आओ। हला, हला, तू है ये। तुमका उठाई देते, तू हला ही लेके जा। जानू? हला। हाँ, दे। ला, तू एक लग जा। और अब मोटकी वाह, क्या बात है। वाह, वाह, क्या बात है। नहीं, नहीं, सही है। हमहीं तोरे अखियन धसी है का? कहो, नदी ग्याड़ू। तोहका कहे दूसरी टाइम आऊ। इतना मार मारम ना, आँखी के बवासीर ठीक होइ जाए। बड़ा आया है। एकदम गुस्सा लगवात है ना। अब एक तो तू जात रहा, कहाँ गा हो मछियावा कहाँ गवा? अरे, उगा खाना खाए भाई, हम रज के हिसाब किताब करते हैं, तू जा यहीं से। ओ तौलाए के धरे हैं, सिर्फ आपन ले ही आई यही नौजवान। हाँ, इनका भी देत होइन जाए, हमहिन भी तो खाली जरा रहत है। केतनौ नाई इनकर छोटका गोरका तोहरैया। फिर आओ, आओ, बोला। आओ, आओ, नाई, सही, सही बताया। दुनिया खल्ला कह देब राखे हला एका, तू समझा? अरे। जेतना तोहर इनकी मटकी चलत का हुई, तोरे नंदे के बियाह में आई रहे ने, काहे 2000 दहेजा लिखान? के होत हन 2000 लिखावे वाला? लिखे ही ने। लिखे ही ने। कोटेदार है ने। नदी ग्याड़ू हमरे हियाँ आई रहे, 51 रुपया देत की शर्म ना आई? इनकरे हियाँ 2000 काहे लिखाया? अरे भाई, शांत रह तू, तू शांत आज रह। चिल्लाता हुए। जब कहे तोहका दूसरी टाइम आऊ, तो का करे दोपहरिया में तू जवन आ, फिर पेल पर आनू तू दोपहरिया में। और तू है, छियाड़े निकलबू एकदम, आपन भतार छोड़ के कलड़वा पीछे पड़ी है। कहाँ ओकरे पीछे पड़ी है? मैं अपन कोटा ले। केतना ना कोटा देत हन, जवन मन तवन इनकरे तो तू घरे पहुँचाई देत है, काऊ लागत ही ने। कहबे आज जी ना परेशान हो, तुम घरे पहुँचवाई देत ही। गाड़ी से जात है, सब घरे पहुँचाई देत हन। तो काहे ना पहुँचाई ही? अरे। काऊ लागत हन? भतार। देखा दीदी, ढेर बोलत हूँ भाई, मार देबे पड़ाका खींच के। खींच के मार देबू सत भतारा नहीं त। तू सत भतरा हो गाँव में के कऊ आदमी छोड़े ना हबू। तू छोड़े रहू का? तू छोड़े रहू का? ए, देखा, लड़ाई हो, जा, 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 दुकानी बाहर लड़ा, समझू, है ना? कोटा दा, आज का कोटा धमाई, हम ना जानती। दा चला, हमहू ले जाब अपने मन का ना, हमार बोरा कहाँ? ए, ए, अरे, हे, हे मेहरारू। का पकड़ा मेहरारू? चला पकड़ा, जिन पकड़ा। ए यार, बड़ी खतरनाक मेहरारू भाई। तौ ई कुल का हुआ? ई तोहे गणियम जा, ई कुल चौरवा ना बा? ए, ए मलकिन, तू जा। हमरे खाए बिना भात नाई बे। जा राड़ होवा तू भतार की काटा। ए। छिनार कतौ के। ये बपाई कम बोला करा। काहे कम बोली? मोह के थबिन दिया गवा बा, बोलहिन बिदा ना। कम बोला तो तोहरे सस मनई सिनवा चढ़ मुती ही। पाई गऊ ना? हाँ, पाई गऊ ना। अब इज्जत से चली जा। अब हमरे लड़कियन का, हमरे रिनुआ के नाम, खुशबू के नाम कब चढ़े? चढ़ावा। तोहरे 52 ठे लड़के हैं तो सब नावइ हम चढ़ावत रही जवन है, 52 ठे चाहे 53 ठे, आ तोहरे आपन तो दो ठे ऑपरेशन करवाई दिया। और जो वही मेहरारू के एक लड़किया हवाए है, वही मेहरारू के एक लड़किया हवाए, करिया उ नहीं त। अनियारन टोवत टोवत हवाई दिया का? हट, तोरे मेहरारू कई राशन लइ जा खा, लड़किया पैदा करा, राशन लइ जा खा, लड़किया पैदा करा, बस यही बा। यूनिट बढ़ावत हईन राशन ले। यूनिट नाहीं बढ़ावत है, मेरे बुढ़िया कहत है लड़किया ऑपरेशन जिन कराउ, सहत नाहीं। तब जब परदेस से आवत हन तब एके होइ जात है, और चिंता मत करा, फिर बाटई। ओनाही कहा केहू और करे? का कहे? का कहा तू? कहा तही। कैसे कहा तू, हाँ? अरे। का कहा? का कह दी है तू, हाँ? अरे बप्पा। अपनी ना छिनरई समझा है का? त जे, जा, जा भैया, त जा। त जा, त बड़ी डापट मेहरारू है, जा भाग। डापट मेहरारू है, बड़ा है, मेरी क्या है? अरे मोर माई, त बड़ी खतरनाक मेहरारू भाई। अरे बप्पा रे बप्पा, जल्दी कर भैया, अब आवे लगी मनई, कोटो दे ना। समय देखा था कितना होई बे? हे कोटेदार। का हो? कोटवा चला देबा कि ना देबा? अरे चलता ही भाई, कोटवा दे चलता ही। ए, हम चलता ही तैयार। चल, चल आवा, कोटवा दे दी सब। आवा। अरे बप्पा रे। का नाम बा? कहत है कि काहे के हमार लड़की मन के राशन कार्डवा में नमवा ना चढ़ाए है? अरे राशन कार्डवा में नमवा तो चढ़ब ना लड़कियन के तोहरे, कौने के ना चढ़ब? चढ़ब त काहे कोटवा ना देता तू? अरे तबे अपडेट होए, ओका 2-3 महीने लागे अपडेट होए में ना। अच्छा। हाँ, चढ़ब भले, लेकिन अबे अउबे ना करे रसनवा ना, तो हम कहाँ से देब अपने लगे से बतावा? तब तक 6 महीने भूखा रहे, तोरे घरे पहुँचा दे। अरे भाई, हम कहाँ से देबे बतावा तू? हम जब मिले ऊपर से तब देब ना। अच्छे। अबहीं दई देब, वहीं केहू में से कम हो जाए तो हम कहाँ से देब, अपने घर से देब? तब तो ऐसे हम देइ लागब ढेर जने के। तो आ नमो बहुत जल्दी। फूलमती, फूलमती पत्नी खिलावन, चला। चला दे बहुत जल्दी। अरे देत ही, ये चाप चढ़ाए हो, देत ही ने। हाँ, अब ढेर भीड़ लग जाए ना तो तब कहबे लगबा लंगड़ा बाड़ा पढ़ावे। चल बा जल्दी। अरे बप्पा। कोटेदार बना है, निपोरादार बना बा है ये। एक जने के दही, दू जने के बहकाए रही हैं ये। कोटेदारी बड़ा बवाल भी सरवा। कजनी कहाँ रह गए ननकऊ जवन है, ओकर सारे कावे चाहे। भला वो हम अकेले। खूब भर के दिए। अरे भर के दे, बेस बतावा तो दे हमके। हला। कम होत है का कम हो? तब का? यहाँ से कितना देबा, वहाँ से 4 किलो कम हो जा जब बेचे ले जाइत है। ननका, ई ससुरवा इहो पता न कहाँ रही। तेनी मारत है हमारी जान तू। चुप रह तू। गाँव में हल्ला कइ देब हम। हल्ला कइ दू, जा कइ दू हल्ला, एक जनी आइन हल्ला कइ के उपाल नहीं तो उपाल लू। हाँ, उपाल लेब जब लपटिया जात है। उपाल ले। पकड़ा। यहाँ खड़ी हो, यहाँ आवा। पकड़ा। भरा बहुत जल्दी। भरा बहुत जल्दी है। और सुना? हाँ, का सुनाई? पतोहिए के भेज दू, उहउ लइ जाए आपन। अच्छा, ठीक बा। हाँ। धरा। भेज दू पतोहिए, उहउ लइ जाए आपन। और भरा जल्दी। अरे। तोहरे जना बलाइन बा खाता ना क्या, एक कबर है? हट। अरे बप्पा हो सब। उठा हमरे मुड़े पे। हला, लग जा, सुना। हाँ, सुनत ही। पतोहिए के भेज दू, हम लग चली जा, नहीं तो हम 2 दिन बाद राशन देबो अब ना। अरे, कैसन बोरा लिया उधर? मेरे मेहरारू कई छींचत हूँ। बतावा तो राम। दे देता नखे। एखे दे दे। धरा, धरा। है, जा दूसर बोरा लियाओ, तब देब, जा, जा, हट जा। दूसर बोरा अब जाए लेके ना, हम बोरा ना देब, हम बोरा ढेर जने लग जाते, इनके बोरा लग जाओ ना, इनका बोरा दे दे। आ, यहीं, चली यहीं, बानर है मोहल्ले के। चली राशन ले ले, इतना दिन से खतम भवा बाटे है, पड़ोसन से मांगी थी तो झगड़ा करत ही, तोहरे नाने ना जुहात। आज ले ले तब बताओ बगैर मांगे यही ते। चचा, अब है राशन न दे तो आज कपारे पे चढ़ जाइए, अंगूठा लगाई दे, ले जाते ना आइए नहीं। का हो कोटेदार, कोटवा मिले? मिले भैया, कोटवा मिलबे करे। ते धनिये देबा, गम्मन देखबा? देखना यहाँ का कबो क्यों के? अरे देखे है दुल्हन। नहीं, बुढ़िया है। कोटा चाहे कोटा दा। अरे हम कोटा दे बिन त बैठा है भाई। तो का हम ना देखा था, कोटवा ना देबा का? कोटवा देबे करब हम। अखिए मारो बारह बहाना, 1 घंटा भी जाना न्याय। अरे कोटा दे आई है ना हम, कोटा तो कैसे अखिए मारता, अखिए कुछ हो गया का तोरे? उ दब जात बैठे। दब जात, कैसे दब जात है? रुक जा भाई। ना चाहता कोटा अपने गाड़ी में ना, अपन कोटा जाना नहीं, आँख मारता है ना। अरे लहज का नाम हुआ है? अरे बाप हो। अरे मोर माई हो, कोटा है सरवा, जीव बवाल है। चचा, केकरे घरे के रही तो भाई? अरे, वही गाँव में रही। हला नहीं रहन। ए, कैसन तू आँख मारत है? सुनत है बड़ा कोटेदार भा, छिनरा बेतरा बैठा का? के कहा था? हम सुने हमरा पतोहिया के, हमरा पतोहिया के बताया था कि कोटा गए रहे, आने आँख मारत रहन। अरे भैया, आँख मार वैसे दब के जवन है। कैसे का तोहार लवंडाई जा, तोहरे गाड़ी में ना देवे के सोच लियो। ए बप्पा रे बप्पा। निकाल लेब हम, एका सोचे रहा। अरे बहुत बना जी, बहुत गुंडाई दिखात हो तू, बता। एक दरखास्त में तोहे उलट देब हम। अरे भगवान, बतिया सुना, हम ऐसे का सुनार सुनी? अच्छा सुना तो पहले, हमर पतोह के आँख मार दिया, बस सुनता रही तोहर पतोह, हमर पतोह जाके रोवत रही। अरे भाई, हे देखा, हम चश्मो ऐसे करता है, कैसे? चश्मा का आन्हर नहीं रहे। अरे सुना पहले, मलकिन। ना सुना तोहर बात ना, हमें अपन बात सुनी पतोह का, तोहर बात सुनी कितना। अरे तू भाई राशन ला जवन है। का राशन ले? कैसे राशन ले? ऐसा राशन ले छिनरावत रहा बैठ के, राशन देवे बैठा। आजू बात तू बैठा तू कोटेदार। हे सुना, हे बैठा है चाचा, पूछ ला ऐसन कौनो। पूछ ले चाचा, उही में कोई सही है। अरे का हुआ रे? चाचा वैसे ही उनका है। चाचा सही होता तो का आज तू उतना सही रहता? अरे बप्पा रे, सुना है मलकिन। हम सुनबे नहीं। मलकिन कैसे कहा है? अच्छा, मलकिन है तो हे दुल्हन, सुना, हे ऐसे रच के मार दब गए। कैसे दब गया? कौन इंजन खराब बा? का फ्यूज में का तो रखी है? नहीं, असल में मसा माछी उड़त है ना, ऐसे पड़ गया, ऐसे दब गए रच के जवन हाथ। हमके देखे के बाद दब गई। उन्हें देखता तोहर आँखें दब गयो। ये कौन बात है, वो बतियाता है? अरे पागल भाई हो का तू जो ना? पागल ना है, पागल हुआ तो तोहरे लगे ना आए, समझा? हे मलकिन सुना, ऐसे देखा, हाथ लगा दी ना तो हाँ, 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 भाई दे बाबा। जाना कि नहीं? जाना, बना दे कि है हमसे। ए चचा, रस शांत करावा एका। शांत ना रहो। जानता ना है, हमार बूढ़ा बहुत तेज है, मारे ही ने कुल करिए झर जाए तहार। ए? का यार, कुछ और भरे के बा? भरे के बा, कहाँ रहे ते? कहाँ रहे का? अब उन्हें तो खाना खा, मेहरारू से मिले चल दिया। हमार बियाह शादी ना बाटे, मैदान लग रहा रहे, नदी के तीरे कोल्ला करे। 4 घंटा तोहरे कोल्ला ही होत बाटे। कई दांत कहत है, चल लोहारे किहाँ एक ठिप्पी बनवा दे, तन लगाए रहा करी, न कुल्ला होय, न पेशाब होय। आओ बाबू जिन बोल, काम कर, जौन आए, मार उता पान मचाए हैं, आई, आई देखत है, केकर भरे परेशान होत है। 4-5 यूनिट बा, कौनो के जौन है आवत। एक बतौबा, 4 यूनिट, 5 यूनिट हमें के, हम तो भर दे बोरवे पूरा। पाँच बाटे। ढकना लगा के बैठा, तोरे दिखावे न, कही तो सठिया आई गया है। सठिया आई है। का हो कोटेदार? अरे का हो, कहाँ रहा तू पछरा है राजू? अरे यार, टाइम ना रहा, थोड़ा संझा हो जावे में। जा, बड़ा जा, गर्मी बाटे राजू। जा ला, जा, जा ला, गर्मी तो बटवे की का करी? का रखे है? गेहूं बा, चावले खाली। तोका का चाहे, ई बता। हमें खाली चावल चाहे, हमरा चावल वावल ना होते। तू चावल ले ले भाई, तोहार साफ सुथरा बा ना? एकदम एक नंबर चावल बा। जा, इनका, ए भैया, इनका चावल दे दे, जा। जा ला तू। देता है भैया ता। हला, हला, टाइम से न चलत चाही, दिन भर जब जेके जब मन करे तब चल दे। कैसन कुल मन धान डाले है राजू? ये तोहार तक मिलवन अच्छा ना लागा, जाना। देख ले यार, जना हम घरे कुटावत ही। ए, अरे यार, ई जौन नीचे ऊंचे गिरा रहे, कुल उठा के भर देबा। नहीं, नहीं, एक नंबर वाला है भाई। एक नंबर का हुआ है? काहे यार झूठ बोलत है? जब 10 दिन बाद अउबा ले ते काऊ मिले तो है। 10 दिन बाद आवत है? अगर 10 जने कोटा आया, मान ले 10 किलो, और आठ जने आइन लइ गयन, 2 किलो गिरा देन, तू है बटोर के देख, हम घरा 2 किलो पैदा करब। बतिये सही, इनका नगद दे दे, न हा एक बोरो में देख ले, दे दे। उही में से तो निकाले हैं। दे दे, दे, उही में से दे दे। पलट दे बोरो, बोरो पलट दे। ला भैया, यही दिन भर करवावा। पकड़ ले भैया, पकड़ अरे ला, पकड़े है, हम तू भरा। हाँ। कहीं थे जिम जाए देवा करत, कहीं यहीं जिम करा कर, उठावा बैठावा कर। जिम करबे, ई कौने जिम से कम बा? बात है ना, जिम करा भी बड़ा करेजा चाहत। गोड़े पसीना। जितना बड़ा हमरे करेजा सरवक के करे होए। होई तो गए कर 4 यूनिट। होई भैया, 4 यूनिट ना? होई, जा। चलो ठीक है। अब जे बाकी हो, गाँव में भेज दिया। अरे हे भैया, हाँ? कनवा वाला चौरवा 4-5 किलो बाटे, ओहिमे खबर देई क्या? मिला दे, मिला दे, कौनो बाटे ना मिला दे ओहिमे। हाँ, मैं सोचत हई मिला दे। हला ले, अपन कोटी कोटा अपने गाड़ी में नावा। इतना रेउछे के बाद कैसे देबो कि है, इहम 2 किलो कम बा। अरे त का ऊपरा फेंकत हूँ, हथवा गोड़वा हमार तोड़वइया हो का भाई? कास टूटी जाता है, तोहार कवन दुश्मनी बा हमसे, हमरे परसेंगा मार लेत है, बतावा। दुश्मनी तोहसे इहे बे, तोहरे वहाँ दिनवा जवन लई गए रहू, 50 किलो दे रहे, मदद के रहे, हम 2-2, 3-3 किलो का काटत ही हम। ई कवन बात भवा? ई कवन बात? बताए हो त तोहार थूकी दे आई त हम, पता नहीं कितना ओसस खाए खा के देत गए हम सबे। अच्छा, मोटकी बहिनी, मोटकी भौजी। ए चोरवा तउर, तबे एकरे गाड़ी हर दिन आई लगातार तकरार हो गई बिया। जितना देखे आवत है सब ही बोलिए करतबवा पे। भौजी सुन। पूरा गौवा गन्हा न है। भौजी, सुन। पूरे गाँव में कैसन हाथ पकड़त है ने? ए? पूरे गाँव में 350 घर बाटे, सबके कुछ न कुछ गिरा पड़ा रहत कभौं न कभौं। सबके 20 किलो, 50 किलो दे जा, तोहे 50 किलो दिया करा, उही में से 2 किलो, 4 किलो हर बार काटा जाता और सबके दे के मैनेज किया जाता। और सबके तो नाई कटता, हम अहीं से कवन दुश्मनी बा? अरे कवन तोहसे दुश्मनी? काहे नाई बा? हमार मनसेधू परदेस बाटे, काहे काट दिया ओकर तू? बस केवाईसी नाई कराए हो, यही बात बचत। केवाईसी करावा। होतन 2 दिन बदे उनका बोलाई ले, परदेस रहन भल भई से। तोहर सब केतनी दुश्मनी निकलवाई दी हमरे मनसेधू को में से कोटा। महीने से गांव गांव टहर कहत है केवाईसी कराल, केहू आई है? भेजे, हम भेजे रहे, घरे घरे भेजे रहे। भेजे, तई त हट, तई हमसे बोल जिन। जाए विकास भवन से केवाईसी कराई ले। विकास भवन में तो जाब, लेकिन पहिले कोटेदारन खटाब, चोरकट नहीं त छिनरा। ए भाई। चुप रहा, नहीं त एक्कै झापड़ में करिया ही झरे। हे भौजी, एक ठे मांडौली कइ लेबू, तोहार हमार फायदा हो जाए। काऊ? जैसे भैया न रहा करे, तब ओकरा कोटा ले हम तोहे देब। चप्पलिये देखत है, क्रॉक्स है, मारब तुड़ई लगबा कौन की नहीं है। यही सरवा हमार भाई है, दुश्मनी हम समझ नहीं पाई। ई बतावा, पापा तोहार केकरे लगे ग रहन, तू करिया गोर खई के? ए दुल्हन, का दे के, हाँ, कह देता, मिर्ची लागता। हमार भाई है वो। हाँ, मिर्ची लागत आटे अब। हम घामे केथा बिना 2 किलो हमार बढ़ाई के दा, और दई दे रहा, तेरह ही सूद पड़ा रहा, चाहे बियाह पड़ा रहा, तेकर का मतलब तू वसूलबा? पहले एक काम करा। पंडितनों में तो ना जाए के वसूलता। तू पहले भाई तोहार चलत नाई। गुरुजी जय हो, गुरुजी जय हो करे लगबा तब। हे सुना, हे सुना। कम बोला समझू, पहले केवाईसी करावा। केवाईसी करावा। केवाईसी कराए ना हो, कोटा पर चली जाओ, जौन है, सीना फुलाई के। अंगूठा लगावे को था, हाँ, जही बरगदे के लगे बैठी, बोलवई ही सब कावा अंगूठा लगावे, सबके गर्ज पड़े। कोटा ले को तब तोहार बहुत देखत ही। और जौन कैमरा लगवाए है, कबहू चलत है? काहे नाई चलत ही? इही के नाते नाई चलत ही ने, जौन परसिंगा मारत है। कैमरा हमरे हिसाब चले, तोहरे हिसाब चले? हाँ, चाची हुआ बताहिन ना, बताई तो है। उपार लही तोहार चाची हो तू। हे, उपार लही तब का करही? चला हम सब जना मिल के ना इनकी गाड़ी में पहिलवा जाई तब जाई है। हाँ। काहे से? हे? चप्पल यहाँ से जनता ना। हे सुजवा, ये गाड़ी में सीधे तू नाई के बंद हो जाए। ये तो कनवा चोका भी, कनवा के निकाल ले भी। अरे, कम बोल, राशन ना मिले तोहका सभी के? कहिया दिए? मिले तक नहीं। 10 किलो दे, एक बार 5 किलो देता है, सुजवा से ही ना छेद दे, जाना कि नहीं? दे वहाँ चोक चाक देबू चाची तो। हमरे गांव बहुत बड़ी हरहाट में। बौरान है हो। ई बस। तोहर आदत से क्या हाथ ही ना एक मिनट। करत है। एहर आवा, तोहरे कमीन रहा। और सुनत रहे हैं, तोहर पतोहिया के हम सिखत रहे। हमरे पतोहिया के आँख मारत रहन, बहिनी। कहो हो। अरे राम रे, रची देखई ता कैला होता तो बदरी छत करता। बदरम चलते लगा उतर रहते। ए। चुप रहा ना, तो भात हर इज्जत उतार ले, जाना कि नहीं? इज्जत का उतारबू, इनका गड़िया ही खोल दे, चड्ढी उतार ले इनकर। हाँ। इनका गड़िया के डंडा नवा के इनकर आदत छोड़वा दे। चश्मा, चश्मा लगाए हैं नदी ग्यारह नहीं तो। ए, चाची, हम का कहत ही, सब जनी मिल के चला, इनका कोटेदारी हटाई देवा जाए। हाँ। एक मिनट, एक मिनट। सुना। ए, सुना, तोहार यूनिटिया जवन चढ़ी रही ना। देखो, पर अपना यूनिटिया देख लिया, देख, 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 देख। अरे, तू ले ले भाई, तोहार जवन चढ़ी। काहे, काहे ले? तो हम ले ले। देखा, वुमेन पावर देखा? देखा, वुमेन पावर? कहाँ, कहाँ गावत आई, देखी, कहाँ चाचड़ी ना आई गई मैंने। अरे मोरे माई, ए चाची, ई चश्मा में तुम्हें सब नंगा ही दिखात रही। अरे बप्पा। ई का करे है तू? अरे अरे सही, सही। हे। अरे भाई, तू सब अपन 5-5 किलो ज्यादा लाई तू सभी। 5-5 किलो ज्यादा। हे भौजी, एक बोरा हम पहुंचावत है ई कौन चश्मा तू लगावत है? इन सबके नंगा देखत है, छी। अरे भाई, तोहार नजरिए गलत, उ चश्मा सही बा भाई। ए, जिन करा जब हम पानी के मारा भाई। अरे, चड्डी पहन ले, पहले चड्डी पहन ले तू। अरे, सही में भाई। हाँ, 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 हाँ। ये चश्मा लगाए बैठा है, छिनराई करे। ए, सुना, सुना। पहले हाँ, तोहर के यहाँ कोटा के वाला आउबे न करे, जाना कि ना? अपन कोटी कोटा अपने गाड़ी में लावा हो। जाना कि ना? राजीव, हाय, हाय, राजीव का हाय, हाय, राजीव का हाय, हाय। एक बोरा पहुंचा देते घरे, तू चला, तू चला घरे। पहुंचा देता, बड़ी गाड़ी में पहुंचा देता, लगा था का हो? बे, तोरे घरे दुई बोरा भाई, तोहार पतोहू अलग बना, एक तोहरे पतोहू के, एक तोहार। कोटा चलबे न करे। कौने अखियस मारे रहे ने? यही अखियस। ए, एक मिनट भाई, अरे। हाँ ना, ऑपरेशन कर दे भाई, ऐसे निकाल के। अरे तू जा भाई, तू जा, हम तोहार सुनवा का कुछ दे, तू छोड़ दे, रखिया में धर के हम। एक मिनट रुक, के लड़के हैं तोरे? पाँच ठे। पाँच ठे ना? पाँच पचे 25, 25 25 50, एक बोरा हम पहुँचावत है, तू जा। हाँ, पहुँचाउबे। हाँ, ठीक। अब पहुँचाउबे। पहुँचाई तनकर बाबूगा। तू सुना? हाँ, हाँ, सुनाई। तू रामलाल के भेजा, तो अपने मनसेधू भेजा, उन्हों को हम साइकिल लेके भेजा, एक बोरा ला देते हैं। कह दे, काहे झगड़ा करता है? काहे झगड़ा करे? आपस के बात बा, हमहू गाँव देश चले चाची देखा। तू। पहले आदत तोहार सुधार लेता तू। अपने गाँव में सबके जीव दगवाते ही के आँख मरबा, केहू के लाइन मरबा, ई कौन तौर तरीका है? जब छुछुआत हूँ तब चलत हूँ। आ जाए चाची, चबाई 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 बतियावत हूँ हमसे। सुना, 1 मिनट शांत रहा। जानत हू कि नाई, अन्हरी के राखे हुआ है। हाँ, राखत बटबा की। गोर के बटबे की, उ देश भर एक छिनार पटाए हन। ओका त बोरा ही बोरा देत हन। तो छिनरन का काम कौन बा? अरे भाई, चला, हम कहा थे, तू, ए, तू चला। तू का चलला? तू मलकिन चला, हम भेजवावत देख लिया ना, हमसे पंगा लेके नतीजा। अरे गलती हो गई भैया। गलती हो गई। कुछ कही ना पाऊबा, समझा? तो हूँ के एक बोरा भेजवाओ। पूरा गौवा, पूरा गौवा, बवासीर ये पकड़ के लटक जाए, बहरे आ जाए, ऑपरेशन हो जाए। चला। अरे बप्पा, चला चाची। चला। हम भेजवावत है। चला। चल। आँख मरी ही, आँख मरी ही। ये हाँ। अरे बप्पा रे, इतना सरवा जवन सोचे फायदा होए, कुल घाटे में जाता ही। ए ललका, अरे आओ सारे लाइक पहुँचावे का बोरा रे, नहीं ते नंता अटकाई देही। कोटी कोटा कुल। का चिल्लात है? हे सुन, जवन आए रहे दू ठे मोट मोट, जवन दू ठे मोट मोट रहे ने। ए भाई। अरे जा भाई। तू सम्हारा अपन, हम देख न पाउब तोहार कोटी कोटा घंटा। हे, हम सुन। जाता ही कोटा पढ़ाई। सुन, कोटा पढ़ाई, ससुराल जवानी ऐश करता है ना, यही बल पर ऐश करता है। का वो ऐश करता है यार? दिन भर मर्द मोटोन नहीं है, खटावत है, कहत है डेरा पर चला, दूध मनई पकड़ लिया हुआ, तो तोहरे गाड़ी में पैसा ना आया। भाई पाए है सुधवा, मोह चाटत है, वो आल फने है। ए दाई कैसे ढकवाई दे, निपटवाई दे, दाई एकरे बाद अगले दाई। सुन, तै मैं क्या आईफोन दे बाबा? चल ठीक बा, ले। अब सुन, पहले रही मामला बे सलटावे, मामला बढ़ गया बे। जब मोटकी जौन दुराहन उन्हन के पहुँचवावे का घरे का बोरा पहुँचवावे। ये किया ना जा, गोरकी किया जा। तो जब गोरकिन खिलाते ही हम करिए खिल भेजवा देते भाई, जा। करिए मने बहुत परेशान है। जा, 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 जा। सारे नहीं ते। करिए मने, करिए थमा हुई तोर भाई है ना रे। तुम्हारी तो हम ढेर परेशान है ने। है तोरे, जा तै, तै जा, ले पहुँचाओ। जाता हूँ गल्ला में से उठा के ले जा। हाँ ठीक, जा उनमें से उठा ले, गोदाम में से गोदाम से। अरे बप्पा रे बप्पा, अरे मोरे माई रे माई, अब बंद कर भाई, अब बंद करा दुकान सुकान अब होए। अब कोटा काल बटे।